अरे, हम लोग बराती हैं, बराती। अरे यहाँ ई बरात ना आई, शादी ना होत है यहाँ, यहाँ होत है तिलक। आ तिलक चढ़ चुकी है। बनवारी भइया, हे बनवारी भइया, आ पहुँच गे। या देखा, अरे शीतला दीन काका के हियाँ पहुँच गे। हाँ, उनके बेटवा के बरात में पहुँच गया ही। आ चला आवा चली जाए अंदर यार, हियाँ खड़ा हा। आ चला आवा चली जाए। हाँ, कि नाहीं छेदी काका, आ चली जाए अंदर। आ देखा तब नाश्ता पानी करत हा यार, हम तो हियाँ खड़ा ही फरमात, हम फेंटा फाटी तो सब सारे, आ घोड़ी गिरा दीस। आ चला आवा चली जाए, देर जिन करा यार। अरे उहे तो सुखवा, वह देखा, आ सब चाट, चाउमीन, फुल्की, आ सब खाई लेत हा, हम तो हियाँ खड़ा होके आ टुकुर टुकुर लखत ही। आ चला हे बनवारी बेटवा, आ चला आवा चली जाए यार, काहे लखत हा यार? आ बड़ा चुम्मारे खड़ा हा, आ चला आवा चली जाए, आ खाए पी के खटिया पे लीन जाए यार, देर में देर करत हा। आ चला आवा चली जाए, आ चल सुखवा, आ खावा जावा, देखा चाट, चाउमीन, फुल्की सब आ दबाए खात हा यार, हम तो हियाँ खड़ा होके लखत ही। हाँ, अरे यार रुका जा यार, आ तू सारे खाइन बिना मरा हा। अबे हमका कुछ डाउट है, अबे हमका कुछ क्लियर ना भा है। आ के के आई बरात? आ शीतला दीन काका ना देखात हा, आ कौनो गाँव वाले ना देखात हा, आ रिश्तेदार ना देखात हा। हाँ, दूसरे के बराते में हिलियावा है का? समझ में ना आवत है यार। हम केहू सारे देखाते ना है, लागत है दूसरे के बराते में हिल गया ही। हम ऐसे करा, चला लौट चला, ये आपन बरात नवा, आ शीतला दीन काका के बरात नवा आई। हम गलत आई गई, गलत आई गई, गलत पता पही। आ चला लौट चला, नहीं तो बहन मारपीट हो लागे। आ कहिए कहाँ से आई गया तो? अरे बनवारी भइया यार, एका डाउट वाउट छोड़ा, हमका तोहसे आ खाए से मतलब है यार। आ चला आवा खाए पी के आ खटिया लगाए के सोवा जाए, आ कि ना छेदी काका? हाँ यार बनवारी भइया यार, तू बहुत सोचत है यार। आ के इतनी भीड़ में बहन पहचान पाए कि कहाँ से आए हैं, कहाँ से नहीं। अरे चला आवा, जे पूछे पूछे, बता दे बराती घराती। आ के जानत है हमका तोहका, सब अनजाने यहाँ, चला आवा चली जाए। आ कि ना छेदी काका, हम इनका बना देंगे आ दूल्हा का मौसिया छेदी काका का। केहू न जान पाए यार। आ चला आवा चली जाए, खड़ा है यहीं कब्बे से। अरे गजब प्लान बनाए सुखवा, अब बनवारी के बनाई देंगे आ दूल्हा का मामा। हाँ, चला आवा चली जाए बनवारी बेटवा, अब सारा प्लान एकदम क्लियर है। आ चला आवा खाए पी के चला जाए यार, सोवा जाए, नींद लागी है। वैसे इतना लेट हो गया ही हम तू, आ सब जुटा हुई अपने काम करे में। आ के पहचानत है यार, अबहिन हियाँ हमका तोहका। आ चला आवा चली जाए, खाए पी के चला जाए ओहमुर। आ का यार बुढ़ऊ यार, तोहका तो यार अबहिन है, ये तनी नींद लाग गया है। अरे तू दू जने चुप रहबे कि नाय? आ हमका कुछ सोचे द्या, समझे द्या, के के बरातिया, कैसे बरातिया, ऐसे दूसरे के ना खावा जा। हम चार आदमी देख के हँसिहैं, पूछिहैं तो बात करत जात हा, बेइज्जती कर दिया बनवारी पांड़े के। हम ये के सारे के नेनुआ से मुंह लटकाए सारी खड़ा है। हम सारे हंसत रहो, नहीं सब डाउट तुरंत करिहैं, हंसत रहो। आ रुक, हमका कौनो प्लान बनवे दे। हाँ, तोहन सारे उल्टा सीधा प्लान बनवाता है। हाँ, का करी यार, कुछ समझ में ना आवता है। आ बोलाई काका, काका। ए काका! अरे शीतला दीन काका हो! अरे यार, केहू बोलत ना है यार। आ इही में सारे का बाजा गाजा बाजत है, कहाँ समझ में आए अबहिन। तो का कीन जाए छेदी काका? आ हिल चला जाए अंदर। आ बोल सुखवा। आ चल चला जाए, देखा जाए जौन होए। आ ज्यादा होए पूछिहैं जे बताया घराती बराती हिन बताई देहा। आ चल आवा चली जाए यार। होए जेकर बरात होए। हमका तो लागत है अपने बरात क्या। आ चला सुखवा, चल सुखवा। अरे भैया, यह तो हम शुरुए से कहत ही तोहका, ये अपने बरात गया, चला आवा चली जाए, सब खाए देंगे तो हम तो पटरी थोड़ी चाटा जे। आ चला आवा जल्दी जा, आ चला छेदी काका, देर जिन करा, चला भाई चला। अरे यार बनवारी बेटवा यार, देर कराई देहा, आ सब चाउमीनिया खाई दे। आ चल सुखवा, आ इनका छोड़ा, चला आवा हम तो चली जाए, खाए पी के आवा जाए। आ चला चली जाए। हाँ, सुखवा सुन ले, आ सारे जे पूछे बता देहे कि बराती ही, आ बराती ही, बरात से आए ही, आ ठीक है? डेराए जिन, तड़तड़ाए के बोले बराती, आ जैसे जे पूछे, आ पूछे कहाँ, कौने कहती था, आ तुरंत बताए कि बराती ही, आ ठीक है? आ चलाओ चुप्पे चुप्पे खा लीन जाए, आ खाए के चल खटिया लगाए सो जावा जाए यार। हम जल्दी कर, जल्दी कर। आ छेदी काका तू हूँ, नहीं तू बतावे लागा कि आए है बिना नेवता का, आ ठीक है? चुपचाप चलाओ, खा ले, खा लिया है एकदम, आ सारे का। ए बेटा, क्या है इसमें? आ जो हो तीन प्लेट निकालो, आ तीनों लोगों को निकालो, आ बाराती हैं बाराती, आ निकालो। अरे भाई, एक मिनट, एक मिनट, रुको, रुको। भाई, तुम लोग ये बताओ, भैया, तुम कौन हो भैया? तुमको न्योता किसने दिया है? कौन हो तुम भाई? तुम्हें तो हम कभी नहीं जानते हैं। तुम्हें हम जानते नहीं, पहचानते नहीं। तुम अंदर कैसे आ गए भाई? अरे, अरे, हम लोग बाराती हैं, बाराती। अरे, ऐसे कैसे नहीं पहचानते यार? हम दूल्हे के मामा हैं। और ये जो डंडा लिए हैं, ये है दूल्हे के फूफा। ये चश्मा लगाए हुए उसका दोस्त है। अरे ऐसे कैसे नहीं पहचानते भाई? अरे वो अपने रामदीन काका है ना, उन्हीं की लड़के की शादी है। अरे भैया, बिन बुलाए मेहमान। अरे भैया, अरे तुसे बिना न्योता का आया हा। ई बारात ना आई, शादी ना होत है हियाँ, हियाँ होत है तिलक। तिलक चढ़ चुकी है, सब खाए पी के जा चुका है, अब बंद होए वाला है। तू कहा था बाराती है। अरे भैया, काहे झूठ बोलता है यार, हम जानते ही। ऐसे रहा, आइरू गैरू आए के खाए के चला जाबे। वो का देखा, सारे के दोस्त लोग जौन चश्मा लगाया है, सार ऊपर लखत है। ये आते भैया तिलक के समारोह खतम हो चुका है, जा, जा, तुमसे घरे जा। हाँ, कौन है रे तैं? सारे कब्बे से बोलत हा, पिड़िर पिड़िर चल रहा है, दांत फाड़त हा। हमका बतावत हा कि हम बिना न्योता का ही। अबहिन तो है हम जौन मैनेजरगिरी करता है ना, सब खतम करवा दे। अबहिन बुलाओ दुल्हा का, तुरंत के तुरंत ही तोका सारे गिराए के मारे। बता देते अगर सारे हमसे मजाक करे तो। सार हमसे मजाक करता है। अब मार सुखवा का सारे का, ई सार झूठ बोलता है। तिलक हो चढ़ती है, तिलक दिन में चढ़त कि राती में बात करत है। संदिन जा तीन जगह खाना निकलवा के लेके आवा, नहीं तो अबहिन सुखवा तोका गिराए के मारे सार। अरे भैया, तुम लोगों को कोई गलतफहमी हुई है। यहाँ पर तिलक चढ़ रही है, तिलक, जो कि खत्म हो चुका है प्रोग्राम। अब होटल बंद होने वाला है, तुम लोग जाओ। ठीक है कि नहीं? यहाँ आ जाते हो फर्जी। ये शादी नहीं हो रही है। तुम लोग गलत आ गए हो, जाओ अपना सही पता देखो। अरे ऐसे कैसे गलत आ गए ही? तू कह देबे तो हम मान लेब? लावा प्रूफ देखावा, प्रूफ। बात करत है गलत आ गए ही। अबहिन जौन रहपटा मारब, चश्मा तहार भुइँ गिर गए। बता देते ही अबहिन तोका। तू तो शांतिन तीन प्लेट खाना लगवा दे जल्दी से, बिना रुके, नहीं तो फिर जाने रहे अबहिन। अरे तुम लोग अपने पीछे देखो, प्रूफ चाहिए तो वो लिखा है शुभ तिलक उत्सव। हाँ, पढ़ो पहले, पढ़ के सीधा साथ निकल जाओ, नहीं तो अभी सिक्योरिटी को बुलाऊंगा, उठा के बहा देंगे तुम लोगों को। हाँ, शुभ तिलक उत्सव। अरे बनवारी भैया यार, ई तो सही कहत है यार। हाँ, अपना से गलत आ गया ही। चला आवा, चली जा भैया, गलत आ गया ही, गलत। हम कहत रहे हम पहिले तोहका, जिन चला, लेकिन कहा नहीं, चला चली जाए। गलत आ गया। चला लौट चला। अरे यही बिना कहे पहिले सोच समझ लिया, मारे सब लोप कह दे, चला आवा चली जाए घरे, अब होई गए, बारात होई गए, चला चली जाए घरे। अरे भैया, सबका पता रहन कि यार, गलत जगह आ गया ही, लेकिन हमसे सोचे चली आजमाइ ली यार, मान ला खाए पी के चला जा घरे शांति में, केहू को पता न लागे, लेकिन अब बियाह के जगह ही तो तिलक निकली यार। चला जाए जा यार, हम तो लौट गए घरे, का बताई। हाँ, जाना, तो चलते ही भैया, चलते ही सो वो यार की अब। हाँ, तो भैया, और जौन टॉप 10 लिस्ट के बारी आए, वो आज भैया ना आ पाए, वो आए आज, कल आए। काहे कि भैया अबे टॉप 10 जने चुन ना पाए ही, हम तो ओकरे बिना भैया यार माफी चाही थी, लेकिन कल वाले वीडियो में जरूर से टॉप 10 लिस्ट जरूर आए। तो जल्दी से भैया नाम लाओ बिना, हो सका है आप का आ जाए सबसे पहले, जल्दी से कमेंट करा, सब्सक्राइब करा, लाइक करा, फेसबुक का जल्दी से जाके सर्च करा निक टू हेल कॉमेडी का, जल्दी जल्दी करा। तो भैया मिला जाए कल, देखत रहा हमारा चैनल, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।